चेलिन नाई आए। लागत है दुनिया सुधरि गे का? रोक। ला लो। जय हो कल्लू बेटवा, जय हो। बाबा, आज इतना सूना दरबार काहे है? बच्चा, अइसन है ना, आषाढ़ महीना चलत है, तो पति पत्नी मिलके सब धान बैठावत है। अब जब सब धान बैठावत है, तो झगड़ा करत नाई है, तो यही से हमार धंधा पानी कुल है ठप ये समय। बाबा, आज हम बहुत मोट मोट मुर्गा लाए ही पकड़ के, लेकिन बाबा, एक बात है, हमार हिस्सा होई चाहिए। मान गया न कल्लू, नउवा हमार तोहार मिलत है तो अदतियो मिलत है। बड़की अम्मा, आ जाओ, सब लोग आ जाओ। बाबा जी प्रणाम, बाबा जी प्रणाम, प्रणाम बाबा जी। अखंड सौभाग्यवती भव। आसन ग्रहण करो बच्चों। बाबा, ऐसा है ना कि हम बहुत परेशान है बाबा। बाबा को सब पता है बच्चा, त्रिकालदर्शी, त्रिकालदर्शी बाबा हूँ मैं, हमको सब पता है। अरे ललका जिज्जी, देखियो, कलुआ सही जगह पहुँचाए दीस हमरे पाँव का। बाबा, तब कुछ बतावा जाए हमरे घर के बारे में। बाबा, हम बहुत परेशान हई। हाँ बच्चा, हम सब देखित है, सब देख रहा हूँ बच्चा, बस वही के निवारण करित है हम। हम देखित है, तहार पति तहार कहा नाई मानत है, जौन तू कहत हू ओकर उल्टा करत है। और तोहरे घर मा, तोहरे घर मा है ऐसन चीज कि ऊ तोहरे सबका मिटाए रहा है, बर्बाद कर रहा है, उन्नत कुछ नाई कर पाए रहा हो, मेहनत खूब करत हो। और तहार आरी पड़ोसी तुहें देख के बहुत जलन करत है, तहार अपने लोग, सगा साथी लोग तहार साथ नाई देत है। जेकरे साथे तू ईमानदारी से काम किहू, ते तोरे साथे बेईमानी करत है, तोरे पीठ पीछे, तोरे पीठ में छुरा भोंकत है। देखियो ललका, देखियो, हम ये कहत रहन, बाबा सारी बतिया सही कहत है। बच्चा, तू बहुत निश्छल है, अपने दिल के बहुत साफ सुथरी, बहुत दयालु आत्मा है, लेकिन तहार पति ना तोरे साथे छल करत है, ठीक है? हाँ बाबा, हम तो अइसने हई, बहुत निश्छल दिल के हई बाबा हम। और ये बात ये और है बच्चा, एक तोरे गाँव का मेहरारू हुए, ऊ उन्हें कुछ कई के खवाई दिए है, और उनके दिमाग वही पीछे पगलान है, बिल्कुल दीवाना है वह वकर, ठीक है? वही जवन कहत ही वही वह करत है। अगर ऊ कह दिए कि तू जाओ अपन घर फूंक दियो, तो वह अपन घर फूंक दिए है। ऊ कह दिए कि जाओ इन्हें मार डारो, तो वह वका मार डरी है, ठीक है? बिल्कुल अपने जान लो उंगली पर नचाए रही है, वरना गन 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 नाच रहा है वह। अरे बाबा, तू एकदम सही कहत हो बाबा, बहुत सही पकड़े हो, बहुत सही हमार बाबा। तो बाबा, ये बताओ, अब का करी बाबा, हम का करी? ऐसा है बच्चा, परेशान होए के कौनो जरूरत नाहीं है आपका। आप बहुत सही जगह पाई गई है, ठीक है? आपके भाग अभी आज से उदय है। ठीक है बाबा, जौन लागी हम तौन लगावे के लिए तैयार है। ऐसा है बच्चा ना, आप तो बहुत सही जगह पाई गई है। जौन बेटवा है तहार कालिया, ई बहुत सही जगह पे सबका लया है। अब तोहार पड़ोसी जौन है, जौन तुसे जलन करत है, अब उनके मुंह में लाग जाई खपरी सात तावा के, ठीक है, वो काला काला। और बच्चा, तोहारे आदमी के ना, घर परिवार के इतना कुशल मंगल कइ दिए कि तोहार आदमी बिल्कुल अपने नजर के सामने तुहे करे रही, इतना मोहाई मानी, कमाए के लाई खवाई, और धन के खूब बरकत होई बच्चा, ऐसन कइ दिया। बाबा, तो बतइबो कि खर्चा बर्चा केतना लागी कि खाली बस? हाँ, हाँ, बच्चा, बताइत है, बताइत है। देखो बच्चा, पूजा पाठ करे के परी, करावे के परी वहाँ। और वो पूजा तीन प्रकार का है। कवन कवन मेर का है बाबा? ई तीन मेर के का है बाबा? ऐसा है बच्चा, जैसे दाम है वैसे काम है। 5100 वाला जौन है, तवन धीरे धीरे असर करत है, और जौन 11,000 वाला है, उ थोड़े जल्दी असर करत है, और जौन 21,000 वाला है, उ तुरंत का तुरंत असर करत है। तो बाबा, एक्के लागे पैसवा दिए के परी? नहीं, नहीं बच्चा, ऐसा है ना कि उ पैसवा जब देबो तो सामान आई, तब वही लागे पूजा हुई, तो एडवांस दिए के पड़त है। बाबा, ई बताओ, हमरे पास है तो नाई, अगर हम कहूँ से यार वहाँ लई दई के खर्चा कई देई, तो एकर कटी है बाबा? देखो बच्चा, विश्वास ही फल है। अगर विश्वास नाई है तो फलित नाई है, और अगर विश्वास है तो जान लो कि फल 100% है। तो बाबा, एमा हम्मे काउ करे के परी? तुहैं बच्चा खाली बस इतना करे के परी कि तू अपने जबान में ताला लगाई लो। घरे आवे तहार आदमी तो कुछ न बोलो। खाना पानी, कपड़ा लत्ता धो, छाँटो, नहवाओ, उनके बर बिस्तरा लगाओ, जूता ऊता झाड़ो, पोछो, पहराओ, कपड़ा उपड़ा ध्यान रखो। पकौड़ी, ऐसा ही बरसात चल रहा है, पकौड़ा गरम गरम बनाओ, खवाओ, मेर मेर के चीज, ठीक है, बस। और बोलो ना एक बात बना। अरे बाबा, जब इतना करब ना, तो मर्द तो वैसे नहीं घर छोड़िहैं। हाँ, नहीं का, इतना जब करे खुआए तो, तब इतना खर्च का करे करी? ऐसा है बच्चा, अगर मर्द बहिरे से काम कइके आवत है थका माना, और मेहरारू करकसा नार कर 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 किहे ही, तो मर्द का करे घर मा रुकी? भाग के बहरवे न रुकी, जहाँ ओकर सांत्वना मिली। और कौनो मेहरारू अगर बहिरे मिल गए सांत्वना दिए वाली, जाहिर सी बात है ओकर उठक बैठक वही घरे हुई। बच्चा, हमार पूजा पढ़ी काम तो करी, लेकिन तुहैं अपने आप को थोड़ा बदले पड़ी, ताकि परमानेंट हुई जाए आपके घर खुशहाल। तो बाबा, जब इतना ही करे का है, तो ओकर आधो करब तो हमार आदमी बड़ा खुश रही, हमार घर परिवार खुश रही। तो बाबा, ऐसा ना कि अब हम चलेन अपने घरे और अपन घर ही देखब, अपन घर सुधार लियब। देखो भाई, ऐसा है कि दवाई कराओ चाहे ना कराओ, लेकिन डॉक्टर का फीस तो दे ही पड़त है। तो बच्चा, हमार जौन दक्षिणा है, तौन तो दे के पड़ी। तो बाबा, आज तो हम देखावे तो आए नाई रहन, खाली समझे चली आए रहन, नगद लाए नाई है। ऐसा है बच्चा, हम क्यूआर कोड सेंड कइ दीत है, वही पहिया भेज दिहु पैसा। अरे बाबा, आप तो बहुत हाई टेक हो। अरे बच्चा, हाई टेक वाई टेक नाई है, यह नगद धरब जंगले महिया तो चोर उठाए ले जइहैं सारे। एक नाते वह देखो पेड़े पर अपन झोपड़ी बनाए है, छोट भरे कोई में रही थे चढ़ी।